खाए पे। अब बेचारी कबहू कबहू तो आवत है, जा मिठाई उठाई बनाई ले। लेकिन अम्मा सुना तो। हाँ, हाँ, हमका पता है तू का कहे चाहत हो। चाहते तो है ना कि तोहरे सबन कबहू नंदी आवे, तो जौन है ऐसे अम्मा सुना, अम्मा सुना करबे करबो। अरे अम्मा, लेकिन हमार बात तो सुना। का बात सुनी है, का बात सुनी? हमरे सब पंचन का जमाना रहा तो नंद के आए पे खुश रही, बैठ एकदम उनके लोग का बैठा बैठाई देई खाना पानी, और तोहरे लोग नंदन का सुन के एकदम मुंह फुलाई लिए थे। अरे अम्मा, लेकिन हमार पूरी बात तो सुना। आजकल के पतोहिन का इहे हाल है, नंदन के सुन के बहुत जीव चोरावत हिन। अरे अम्मा, पहले हमार पूरी बात तो सुना, हमार ना तोहर नंदी आवत हइन। उ दहिजरी का करे आवत बा हमार खून पिए का? अम्मा, मिठाई का का